यार हिमांशु। हाँ? तोरे ऊपर बहुत जोर दिमाग खराब है। हमरे ऊपर काहे दिमाग खराब है? ये बतावा, हम कब तोहार मलवा से पैसवा निकाले है? मलवा से पैसवा का, तू वही दिरजा बतावत रहा निकाले, हमार बियाह अच्छा, केहू चाहे जौन बता दे, तू मान लेबे? माल से पैसा निकाला तो हमार बियाह नहीं भवा। अच्छा चला ठीक है, तोरे बाबू कहाँ गए? बाबू हमार बियाह नहीं होए देन, लड़की लेके भाग गए खुदई में। चला ठीक है, ये सब छोड़ा यार, तहीं चले के रहन कतो यार। चले के रहन, चला ठीक है, कहाँ जात बाटे? अरे कहाँ जाए का है, का छोड़ा, तू अपन गड़िया ले चलबे कि नहीं? गड़िया ले चलबे? नहीं, हम गाड़ी ना ले चलबे। अरे यार, तहीं लेहे चला यार। अगर एका ले चलबे, हाँ, तो 100-200 तेल भरवावे के पड़े। चला अभी धीरे जोग मांग ली जाए। काहे आहे नहीं, काहे मते? तेल है। तब का एका लइया खड़ी कैले? लेकिन एमा खर्चा हो जाए ना, तो एका बाद में बचा के रखब। चला अभी धीरजक मांग ली जाए, बता देब 100-150 डलवा देब, कौन डलवाबे उसे बता देब, ला खड़ी कर देब। पुरान सुरान गाड़ी हटे, मीटर उटर सब चलबे नहीं करते, कौन हमार चला देखी फिर। जानता दोस्ती के नाम पे इतना लूट लीन जाए। देख नहीं। ये काहे ना फुसला उसला के ले लीन जाए। चलाओ चली। लेकिन एक बात यह है, ये जन्म में हमार बियाह ना हो पाए। काहे, का तू माल से नोट निकाल लेता है, मेरे बाबू लड़की लेके भाग लेता है, धरती पे हमरे खातिर बियाह नहीं लिखा। काहे अकेले ही चला जावा करा, क्यों लिया काहे जात है? अरे वो कहती लड़की वाले मानबे नहीं करे, कहीं बारात लेके आओ, आओ चली। चलो। देखा था कुशल भाई चमकावत बाटे। अरे दूरी रहा गाड़ी से यार। का बा यार? काहे गुस्सा था इतना चमका यही गाड़ी हमें। अरे तबे तो देखा था चमकत बाटे। आओ बतावा। बढ़िया है, तू दूरी नहीं हियाँ कैसे हो? बस ऐसे आई गए तो हाल चाल ले। का बात यह बड़ा हाल चाल लेता है। काहे ना आई? नाही आवा करा यार, तू तुम्हें दिखावे नहीं करता। जानता कुछ? कौन काम है? बहुत सुंदर लागत है। एकदम मस्त, हैंडसम लागत है। बरवा कहाँ कटवाया भैया? बरवा तो यार अपने डेरवा में कटवाए हैं। मस्त काटे है। तोहका पता है, 70 रुपया दे, 70 रुपया है हमार। ऐसे वैसे नहीं, तू सब तो 20 रुपया में हो जाए, नीचे बैठ के कटवा लेता बाजारी में। 10 ही रुपया काटा हमारा। हाँ, 20 रुपया कहाँ दे? तो का जानबा बारे क्वालिटी तू अबे। अरे, हमार पहचान बड़वार मनई है यार तू, हम सब गरीब मनई। अच्छा, ये सब छोड़ा यार, एक काम रहन यार तोसे। का काम है? यार, तई गड़िया चाहत रहन यार। गाड़ी? गाड़ी तो ना दे पाउब भाई, एक जने के मंगनी दे रहे हैं, लइ जात कुछ नहीं बोले ने, चला के लेके आएन तो एमा मोबिल नहीं कम है, लाइट नहीं जलती है, हवा कम है, सर्विसिंग पे आया है गाड़ी। अरे तो यार, मोबिल वोबिल डाल दे, कलिया करे तेल पे रावा, डाल दे। सब बताए हैं, तू सब भाई ऐसे ले जाबे गाड़ी, 1 लाख दे देबे, ओका झेलक तो हमारा पड़ा था हमका। भरोसा नहीं तो का? भरोसा वाली बात नहीं है यार, समझा था? दोस्त आटे तो कह सकत ही। हाँ। मतलब दोस्ती के ऊपर भरोसा नहीं ना तो का? यार दोस्त है तू सबे। अरे लेकिन यार दोस्त है, गाड़ी से दोस्ती नहीं है भाई, गाड़ी से ना दे पाऊ। 1 घंटा में लाके देते हैं वापस। अरे अब सेकवा लाग रहन भाई, का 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 डाया है हमका खुद नहीं पता है। मैं अब ले जाई दुकान पे तेका बनवाई, कमी है मैं सब दिखाई। लाओ कुछ हम ही बनवाई दे। दिया, कड़कड़ात गया है यार। चैनिया कसवाए देब तो है। नहीं, नहीं यार, याद है नेवता? नेवता जा, जहाँ जहाँ जा। गाड़ी का हम अपने मेहरारू जैसे रखी था, हम गाड़ी ना दे पाऊ। तो काम करा, गाड़ी ना दे बटत मेहरारू जाइदा। मेहरारू? या नहीं होत बटे वैसे। पागल है का यार ये? अरे गड़िया नहीं देता, का करें? चला यार, इनके गाड़ी दोस्त समझ के यार, नहीं देत बटे, चला, चला, चला यार। अच्छा रुका। देबा का? गाड़ी ले लिया, हाँ। लेकिन एमा समझ ला, तेल पड़े के चाहे कम से कम 200 रुपये के। 300 डलवा दे का? चला डाल दे यार। और जौन कमी हो, कुछ कमी ना हो के हवा सवा डला लिया। चला जी, नहीं जाबे। दो ही जने हम हैं, दो ही जने। चेक पोस्ट पे देखे रहा, चेक पोस्ट पे। हाँ, ठीक है। कहूँ पकड़ी ना। पकड़ी ना जाए गाड़ी हमारी। ठीक है, ठीक है। गाड़ी तोहरे नाम पे है ना? हाँ। चला ठीक है, लाई चला। अच्छा भैया। जब ये ला गया है। चला ठीक है, जाई लाई फिर। ऐसे नहीं जाबा का? हाँ यार, ऐसे जाते, ऐसे नहाब धोब घरे, ऐसे चला जा। ऐसे दे दे नहीं, ऐसे नहीं चला जा। एका लाई ली। पोछा लग जाता है गाड़ी यार। चला ठीक है, जा, लेकिन जाए फिर। हिसाब से जाया, हाँ। चला यार। तेल डला बहुत बढ़िया मनई है यार भैया, तू चली। चला ठीक है। अरे यार, दुलरा ना जा, गाड़ी पाई गया तो। चेकिंग लाग गया है यार। अरे तो कौन आपन गाड़ी आटा है? अरे अपन ना, अरे ठीक है, चालान वालान काट देता। अरे चालान काट दिए, पीछे से पूछ के लाए ना, गाड़ी उन्हें नाम पे बाटे भरी है आपन। हाँ यार। आओ भाई। हाँ। चली। ये लोग कुछ ना भरा है, चला। रोक, रोक, रोक। आराम से आओ। गाड़ी पर से उतरा, गाड़ी कागज दिखावा। कौन कागज दिखाई? गाड़ी पर से उतर पहले। उतर। रहो। गाड़ी कागज दिखावा। यहाँ, हाँ। मुन्नी बदनाम हुई शीला की जवान। ये का दिखा रहे बे? ये हमारा लव लेटर है साहेब। तो हमको का, हम बोल रहे गाड़ी का कागज दिखा, लव लेटर दिखा रहे उधर। हमरे पास और कागज नहीं, नहीं है, किया है। लाओ साहब, दे। तो का सबका चालान कटे, चालान 5000 के चालान काटे तो हम। चालान साहेब 5000 के, कुछ कम कइ द्या। चालान 5000 के काटे तो उससे कम के नहीं काटे। काहे को सात हाँ साहेब। चल, चल गाड़ी कागज दिखा। हमरे पास ये कागज है साहेब, और लाइसेंस, कागज नहीं है। हेलमेट? कुछ नहीं है मेरे पास। घंटा लेके चलता है का? कुछ नहीं है, तो चालान काटे का है, तो चालान काट दे। चालान काट दी? हाँ, काट दे। लेकिन 5000 के नहीं, कुछ कम काटे है। चला ठीक है, कम काटे, 6000 के काटे थी। बड़े साहब रहे ने खातिर, उनका दिखावे खातिर बोलत रहे, कुछ अंदर के लई दे के बाद बोला, आपस में 500-600 जोन देत हो दे द्या। पैसा साहेब हमरे लगे 1 रुपया नहीं ना, ना दे, तो चालान काटे का है, चालान काट दे। 4-5 रुपया मांगा था, दे के चली जाने, चालान वालान काट दिए 5-6 हजार के तो। पैसवा कहाँ बा, लेहे है का? लेहे, लेकिन हम देबे ना। तब फिर? अरे साहेब, तू चालान काटा। अरे 100-200 में लेके बात बन रही तो काहे लिए बढ़ा रहे हो बात को? चालान कटवा यार। 100-200 रुपये छुट्टा नहीं ना हमें। चालान काटा भाई, मोबाइल नहीं ले, घरे जाके भर देबे। चलो ठीक है, डंडा पकड़ो। अरे पकड़ बे। अरे देर लागत है। ओका शांति। काटा, काटा, जल्दी काटा साहेब, देर हो। कितने काटा था साहेब चालानवा? का चालान कट गया? कितने काटे साहेब? 50,000। 50,000? 50,000? जब कहा थे नहीं सुना। अरे, तो भर दे बहुत। चला ठीक है। ना तो लाइसेंस ले यार। ठीक है, ठीक है, जाते हैं। ढेर कानून जिन बतावा, आप जाते हैं। काट दे है ना? हाँ। हाँ, आप जाओ। भर दे, बहुत पैसा बात है। चैनियत बंद कइला साहेब। ये वो बड़े साहब लोग आते ना, जेब चेक करके, अंदर थोड़ी ना चेक करिए हमरे। वही खातिर पैसा चोरउओ जेब अंदर रखे ही। अच्छा, रिश्वत जौन पावत होई तो अंदरो डाल दे। बढ़िया जुगाड़। अब वो जौन जौन लगते हैं, आओ। चला, अपन का करेंगे, हाँ। आओ, चलो। अच्छा, अगली बार फिर तुम्हारा चालान कटाएंगे। ले भैया, चेक कइला अपन गाड़ी, कुछ नहीं बा, तेल ओल, ऑयल वॉयल, सब चीज चेक कइला, चैन वैन। कहो, नेवता उता खाए मजा आए। एक नंबर की, बड़ी गजब की सब्जी बनी थी। चलते तो बहुत मजा आए। बात करता है यार। ना पूछू देते था गाड़ी। ले भैया, अपन चाबी वो भी ले ले, ले। तो मैसेज ही के था क्या? 50,000। चालान 50,000। हम कहाँ भरी हम चालान, तेल, गाड़ी कहाँ भरी? अरे, एका हम बेच के भरब।